तेरी ऐसी की तैसी, हम कब से जवन बाटे कहो। ना सुनात तोहरे? हाँ, तोहरे ना सुनात बा? कहो। ना सुनात बा तोहरे? तोहका तो मार के हम करा दे तोहका। तोहरे सुनाते ही नहीं ने। कब से कहूँ मनमनिया करावत ही धान लगावे भी दू। खेती में रोटावेटर लगवाई देहे ही, मान ला जोताई के बा, बेहनियो छीट देहे यही। कहाँ गई? हमका तो लागत है रील के चक्कर में परी बिकाई। ए, कहाँ गए? यहाँ रे, यहाँ ते। सुन। का चिल्लात बाटा? अरे, तू तो फार ख्यात हू ऐसन जवन रोटावेटर लगाई के हम जोताई देहे खेत और बेहन छीट देहे। अब चल, अब फट से दुनो मिली लगाई लेवा जाए हमसे। ये देखा, हम धान वान ना लगाउब, हमरे माटी लग जाए। माटी लग जाए? हाँ। माटी लग जाए? और का? अच्छा, ये बतावा, का तो खाबू माटी लग जाए त? केस का खाबे? भात खाबे और का खाबे? सुन पहिले, बतकही जिन कर, अब चलता ही हम खेते में जवन बाटे है, बेहन ओहन कुल छीट देहे ही हम, ठीक बा? अब तो पीछे पीछे तुरंत आओ, जौन काम छोटा मोटा काम होई, निपटा के तुरंत ही आओ, हम चलते ही। देखा, जा तू लगावा, अब हम देखे भी दे आउब। देखे भी दे लगावे आउबू? नहीं आउब, वो चक्कर में जिन रहा। अरे देखे क्या, हमें देखे ना, यहू देखे भी दू आउबू। तो हाँ, देखे नहीं आउब। कितना धनवा लगा रहा बा, ओका देखे आउब। जा। आऊ तब वहीं गोजिया होए, आऊ तू। हम चलत ही। कह के आई यही, एका जान ल न, आज अगर ना आई तो उनकर खैरव ना आई ने। आ तो हम गोजी उठा लिए पक्का। अरे बड़ा धसान हुई है वो। हैं? बतावा, इतना लगे लगे छीट देहे ही हम, एका दूर दूर हमें छीटे के पड़े। यहाँ धर देत ही इनका जवन बा। अरे का भगवान, अरे चपहरे हर रच के कम से कम कमवत करे देते। बतावा ले हो। ए तेरी की। एक तो ओका बुलाए रहे जौन बा छटंकिया के, कहे आ जाते तो भन्नस पाहटा पकड़ ले जौन बा, अकेले कैसे हम पाहटा पकड़ी? हरामखोर जौन बाटे हुई रीली के और पुट्टी प्लास्टर के चक्कर में पड़ी रहत। और जब बोली थे तो कहे कि हमरे प्लास्टर और पुट्टी के चक्कर में मरत है तू। हैं? बतावा, अकेले हम मर के अटकी, मतलब अटक के मरी हम। हरामखोर नहीं थे। 10 मिनट अबर देखत ही न आई त आज एक जान ले। आज ऐसी जैसी नहीं तैसी हुए आज। ई हरामखोर देखाता उ नाई ने, कहो धीरे धीरे 1 घंटा बीतई वाला बा। लागत बा अकेले हमहिन लगावे के परे का। चल तही लगाउब, एका जान ल न। आज फिर जौनई नाई तौनई होई आज। हाँ, चल तही लगाउब, भगवान का नाम लेके। आज देखाता ही नाई ने, हरामखोर जवन बा। चला, अरे त लगावत ही अकेले त अकेले खाबउ करब। इनकरे मोहनम न बरधौन वाला उहे खोंचवा बांध देब। हैं? इनका खाए न देब एक कवर हम। जय भगवान की। ये छटंकिया आइ जाते। दुई कांटा पकड़ ले जौन बा कहो, 2 किला लेके हम चलत ही जौन बा, 3 किला। अच्छा। अरे यार, अरे आवत बा, आवत बा, आवा, आवा, अगर रचे उगर दहिने बाएं केहू ढोड़वा दहे के चाप देब, यही खेतवा में निपुर जाबो। आवा तू। चली देखी। हाँ हो, जना लगावत हैं, चली देखी। अब हम बउराइन ले चलत हई, इतना देर होइए। का हो, जना बहुत बढ़िया लगावत है। अरे आइए, यहीं आई हो बढ़िया लगावे भी तू। करे, 1-1.5 घंटा होइए, कब से हम परेशान हई, हैं? लगावत हई, तोरे भाई फरियान है अबई के, हैं? ये देखा, हम लगावे नहीं आई है। तब का करे आई हूँ? हमार मुँह देखे आई हूँ? तहार मुँह ना देखे आई है, हम अपन धान देखे आई है। धान देखे आई हूँ? नहीं, ऐसा लागत है बड़की मलकिन हुई, हम मजदूर लगाए हूँ। मलकिन नहीं है तो और का है? हरामखोर नहीं तो चल जल्दी से आओ। हम आउब न लगावे। आओ जल्दी से, निहुर जल्दी से। हम निहुरब न। हाँ। तहार देख ले कैसे लगावत है, तबे लगाउब न, लगाउब न। ओहो, मलकिन के देखा हो। चल लगावा। करे त ये मुँह देखै आई है रे। हम मुँह तहार ना देखत हई, हम धान देखत हई, वहाँ 1 किलो और धरा। ओहो, आई है नहीं फरमाइश करे, 1 किलो वहाँ धरा, सुन। हाँ। बिना फालतू के दिमाग हमार जिन खराब कर। एक हियाँ रखा। चल तई पहाटा पकड़ ले, पहले एक हियाँ रखा। पहले तई निहुर आई। चल, जल्दी आ। पहले रखब तब निहुरब। अरे कुछ ना, पहले तई आज बताई। तई देखत ही कब से तई वही नेता बनत ही तई आई की। अच्छा, ई बतावा, ई किरौना बाटे कुल पानी में ना, हाँ। हम हिलब ना। किरौना बा तोहका खाई ने लइ जाए। हैं? समझू कि ना? आवा जल्दी से। हम कहा था धान न लगाउब ना? ये दिमाग चाटे आई है तई रे। अच्छा लगावा, चिल्ला जिन। हाँ, जल्दी आओ। हाँ, चला धइ दे धान। सब मन से धुइहैं, जैसे हमरे मन से धुइहैं। जाना पड़ोसन भौजी इनका लगावत है का धान? हाँ हो, लगावत बाटिन। ओनाई घमाउ लिया आई हो त लगाई दिए हो। लेकिन जनत बउरान हन, चिल्लात हन धई के। हिलवावत हन, चला लगावा। जाना लगावत हन पड़ोसन भौजी इनकर, हाँ। अरे, आइए, जवन पड़ोसन का लखाई तू आई हू, कि अपन खेत लगावे आई हू? हे देखा, हम ई देखत रहे, पड़ोसन भौजी तहार लगावत हैं धान। हाँ। हाँ, वो देखत है। आई हो पड़ोसन का लखाई, कि अपन लखबू? तो अपन तो देखत रही, लगावत बाटे ना। अरे, एकर देखा। चल, कहा तही लगाओ ना, तब हम मूड़ खसकत बा हमार। हम ही के है ना? हाँ। पड़ोसन भौजी के लगा जात रहा था हर समय, आई बोला देते, लगवा देते। पड़ोसन भौजी खेत बा, वो आपन ना लगाई हैं, हमार लगावे आई हैं। अरे तू बोलाउबा, तोहरे बोलाए आई हैं, हमरे बोलाए नहीं आई हैं। ऐसी के तैसी तब तै मनबे ना ऐसे। एक दाईं और कहत ही। हम ना लगाउब। ना लगाउबे? नहीं। तेरी ऐसी के तैसी। जा, जा, कर, कर ले। तेरी बहन का। ऐसी के तैसी कब से जवन बाटे कहो। ना सुना तोहरे? तोहरे ना सुना दो? ना सुना दो तोहरे? तोहका तो मार के हम मार दे तोहका। तोहरे सुनाते नहीं ने। कब से कहूँ मनमनिया करावत ही धान लगावे बिदु, धान लगावे बिदु। तोहरे सुनाते नहीं ने। ऐसी की तैसी जवन बा। ये दस जरूर नाती बउराई गया बाटा। बउराई गया है, ये पानी में फेंकला, छोड़ दे बेटा, जान ले। जवन बाटे है, धान लगवाए, धान लगवाए, तोहरे सुनाते नहीं ने। हाँ? जेतना कहो अकेले हम जौन बा मर के अटकत ही जौन बा। आई हे देखन का दस जरूर नाती के। जौन बाटे। जेतना हम सुनत है, तने बउराई के बाटे। माई तो बे। छोड़ दे, जा, दस जरूर नाती कब सुनत है दे। ओकर फायदा उठावत है, ना बोलत है ते। कब से तोका हम कहत ही लगावे के, तोरे सुनात ही ना रहा रे। ज्यादा बोलत है। No, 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 no. बाटा एकदम तू। आवा। अरे गाँव वाले बचाओ। आवा। एकदम बउराई के बाटा, कब से ना बोलत है, ना ज्यादा फायदा उठावत है। अरे बाहर खाल जवन बा, कहू राम के मन चपहार देहे समय जवन बा, ई साला जवन बा अगुआ सार फंसाई देहे जवन बा। अब हम थाना जाए कर हम चाहे जवन होई जाए, हाँ, हमारे एकर बिल्कुल न चले। कहू राम के मन लाठी लाठी मारत बा जवन बा चपहार देहे हमका। अब ना चले थाना जाब हम, सीधे ही अब जाब हम थाना जाब पक्का। आवा दस जरूर नाती धान लगवाबो हमसे, आवा लगवा दी धान। तोहन मार दंगा, इसे चाहे गोजी ना लाठी तोहसे लात दिया आवे तब सही रहा। बउराई के बात है। कब से ना बोलत है, नाजायज फायदा उठावत है।